नाना है। अरे। हमार नाना तो सन 87 में चला गए बे। बताई रे। हाँ, बतावा। बताई रे। बतावा। धन्य। वही मान ना जाओ, लाई जवानी। अरे सुनो! खबरदार, सांस ले आवत है, खींच लेब हम अंगली। काहे आगे से रे? का कहते हो? अरे लड़का नहीं जान पाए ज्यादा पिताजी। बाजार का हल्ला चाहिए रे। सारा ईंटा फैला है। करे कहाँ? झाड़े जाता है, कहाँ जाता? झाड़े जाता है? घाम इतना चढ़ी आया है, पता है, 12 बजत है। सोई गए रहे भैया। सोई गए रहे, सुना पहले। कौनो में जाब्या? अरे, वो चला जाब जंगलवा में, कहाँ? जंगलवा में जिन जाया। तब कहाँ जाई? नहीं, अब बाबा के बगियो में जिन जाया। नहीं, नवरातन चलता है, नहीं कोनो थान पवन थाम धइ के। हगास लाग गया तो यही बोलौबे करबे हमका। अच्छा, जाता है, लेकिन तै ओमू जिन जाए बाबा के बाग में। जा। ठीक है, ठीक है। जा, जा जल्दी। 12 बजे सोए के उठा तहाँ, तो हगा जात है, हरामखोर। हगास लाग गया इतना जोर से, चारों की मनई मनई दिखात है यार। कहाँ बैठी? अरे दाबे वहाँ घुर गई। कोई जा यार, पाँच मिनट। ये गोहुआ घुसुर जाई क्या यार? नहीं, क्यों देखी बिगड़ी यार। यही छाहर है भाई। मस्त है यहाँ गइला है। कोनो देखत नहीं है। क्यों ना देखत है भाई? आराम से नहाई लिया जल्दी से। आई, आई। अब नहीं करत ये है। साउंड से चला घरे। रात रात नहीं करी करी। अरे। बाबा, अरे बोला तू भाई, यार, क्या बोला तू यहाँ का तरीका? अरे राम हो, पैंटवा पहले गिर गया। अरे राम, अरे राम हो, रुकवा, रुकवा। अरे राम हो। अब क्या उधर गई? पिछुआ भाग, भाग जा। पिछुआ भाग। मार डाई, मार डाई। अरे राम, अरे, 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 मार डाई, मार डाई यार। अरे बाप रे। अब नहीं जाई यार। अरे राम। बोल दिया, गुजर के, बोल दिया। बनवा ले जल्दी जल्दी घर। कबे? कबे? अरे, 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 कबे? का भा? पगलाइ गए का रे? भाई मारत दे हाथ। कबे? अरे? ये का करता है? अरे तो दिमाग खराब है का? कबे? इमे इतना फराक के तो लगे आम हुआ। अरे आम नहीं, नीम या। मारा रे सारे तू पड़ाका। ए, ए, ए बे, डोलिया के गिरा बाबा। पकड़ भवा का? अरे, ए, ए रंगा, ए। अरे, लागत है का कुछ होइ गया है? कबे हमारा बकरी के लइका? चल, तेलू बाबा के यहाँ ले चली। सुन बे। चल, चल तेलू बाबा के यहाँ, चल। अब कतौ जाबे? चल तेलू बाबा के यहाँ। कतौ जाबे? अब जान ले तो का पकड़े हाथ, कान पकड़े हाथ, जान कैसे? अब चल तेलू बाबा के यहाँ। वो हमारे घर कहाँ अरे जाबे? चल, चल तेलू बाबा के यहाँ, चल। कहाँ बे? चल। कहाँ बे? अरे तेलू बाबा। हाँ। हाँ। जौने कल ठीक कहे रहे। हाँ, हाँ। आए ना सरवा दिया ना ओना लइके हो। हाँ हो, अबे तक लौटा नहीं। ऐसे ऐसे ना देखा करा यार उस्ताद, 1 घंटा मेहनत करवाए, हम तो सोचे कि अरे आज कहो तेलू बाबा। कहाँ लिया? हम ना जाओ। अरे तेलू बाबा। हाँ, हाँ। आओ, बैठ, आओ। बैठ, बैठ, बैठ। का भैया? बैठ। का भैया, एक बैठा। नखरा ना दिखावा। बैठा। हमरा कुछ ना भावे। बैठ। बैठ जल्दी। बैठा। बैठ जा। ए तेलू बाबा। हाँ, का भवा? कृपा बरसावा। बताओ हमरे भैया। कुछ ना भावे। काम हो गया है। हमरे कुछ ना भावे। घबरा तेलू बाबा। घबरा जी, घबरा। जान दे बाबा। चिंता जिन ला, बहुत बिल्कुल। परेशान हो गया है बाबा। इनका ठीक जौने है। तारे पे आए हैं, वही सब इनके अब वही ऐसे भुलवा के। अरे देखा, देखा, हम बहुत परेशान हो गए। बिल्कुल। हमका उठा के झटक दे दूरी, हम अरे, क्या गिरे हैं। देखा उस्ताद, देखा। अब क्यों तो का पेलब? देखा, देखा। अब क्यों ना देखा पेलब? भाई, सारी पेली पेलाई निकाल ले, अंदर से बैठा पहले। तोहन क्या है बे? हम मनई यही। पेलब, तू पेलब। हम हो पेलबे। तू पेलब। चला ठीक है, पेला। देखा था बाबा, कैसे धमकी आवत है? तू साइड हुआ, बताइए, हाँ, हम साइड हो जाते हैं। यहाँ रोज चार छह पेलोई वाले देखता ही रही थी। अब ना पेलब बे। अरे, पेलिन के जात ना नहीं है। पेलबे। अब ना पेलब बे। हरामखोर नालायक। बैठ जा, बैठ जा। डर लागत है कंपनी बाबा। शांत रहा। अरे घबरा ना यार, इससे शांत रहा। बैठ जा, बैठ। रोज सारे आवत चूतिया घोड़े। डर लागत है बाबा। थाना बाबा। पेली बे। दोहाई महाराज, इतनी जून पर थानदार बाबा, एक थान एक थान के समझाई के और लिया के डील पर खिलाए के बोलाए के महाराज, जौने थान है के मर जिया, वो थान है लग जाए के लगाए के। बस साहेब। हे महाराज। का बोलत है भाई? जौन इनका नीक कंपेलू बाबा, देखा हम क्या होता है। देख के भाव हो नीक हम तोका मारा भी चल रे। अरे कंपेलू बाबा। कल क्या भैया? हो। कल क्या बे? हो चुड़ैल हो। काहे आया तू, यही बतावा। खेल बोल के इतनी जून पर अबे काहे नहीं आई होता? देना लिया, बहाना लिया महाराज। बाबा थाना मई हो त्याजो, लाई गुरुआ वैया जोरे, आजू बती यही माना जो, लहटा गना रे ना, इतनी जुनी यही की ए, करो के बे, घंटी बजा, हम घंट बजाता है। यही गुरु जो, तुम्हारे बाबा। घंटी वाले बाबा के लगे आ यहाँ, हल्के में जी ले हाँ। से डिली यही पायावा, लाई घोड़ा वही पा होता। चबा जा रे, खड़े। मारो वही। देखा पहले बाबा। चबा, चबा। हाँ बे। का चबाब्या? बुधवा का लाई। ओ हो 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 हो। बड़के गुंडा महा, बड़का गुंडा है। हाँ, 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 अरे बहुत बलवान है के। ऐसे मानी ना गाया जाऊ, आज बीरा ना वही होता जाऊ, तोहका गुरु वही माने जाऊ, हाँ चेला वही बाने जाऊ, बाबा बती यही का माना, आज बायाना वही का राजऊ, कहवा थाना वही बाटई जाऊ, एक कही से पकड़ा, आजू तो नाना ही बे। नाना ही तो हम। हमार नाना है। अरे। हमार नाना तो सन 87 में चला गए बे। तो नहीं तो वही बोला था बे। तै का हियाँ चला जाए फिर? तै का का फायदा हमका जानत का? हम तो जानत है तो का कही है बे। महाराज के आई? ई लंडूस बीर बाबा या यार, ई हमका चूतिया बनावत भाई। लंडूस बीर बाबा यहाँ ना? हाँ। कहो, अरे महाराज, थान यहाँ, पवान यहाँ, अब का मुर्दा चुड़ैल की तरह पकपकात है। अरे शेर के नहीं आवा, खेला बोला, मजे से आपन मजा करा, देना बहाना ले। मार दे है कि बुजदिल है, अगर बहादुर होबे तो साफ साफ बतलाए भाई, गाचा माचा ना बतलाए, नाना यही मौसिया यही थान पहलवान छिनरई नहीं बतलाते। बाबा थाना वही होता जो, लांगोटा वही आवा जाओ, लाई मैदाना वही मत करा, आज बायाना वही बाबू जो, बाबा जोधा वही माना जो, लाई जवानी। अरे छोड़ो! हमें बाबा नहीं लेने जाइए। खबरदार, सांस ले आदत खींच ले पहा मंगली। तो कहाँ से आया महाराज? बता जा सही सही। सही सही बतावा। बताई रे। हाँ। बतावा। बताई रे। धन्य हो महाराज, धन्य हो महाराज। देना ले आयो सरका हिया से। हाँ। देबे रे। हाँ, हाँ। दे। देना। तू बच्चा मार रे। देबा। देबे रे। हाँ, देबे, देबे। मोरे ऊपर आ जाओ है, अब ही हगी के जाओ आएस, मई चुरैली है जाओ आटे, एका पकड़े रे ना। ओहो हो। चुरैली हो। एकरे साथे कंजड़ है। कंजड़ बा? हमरे ऊपर पैर तरह का हगे सही है। वाह, हाँ, हाँ। कंजड़े हगत मूता थी। हाँ, सही तो छिड़क दिए थी ना। एकदम उस्ताद, बात तोहार सही है। कंजड़े हगत मूता थी। और चुरैली के साथे कंजड़ है। हाँ, वही सार आए बाए बतलात बजा और बनते बनते बताओ, हगे मूते वाला कौन देवी देवता है? हाँ, सही। काहे हगे रे? का कहते हो? अरे लड़का या नहीं जान पाए ज्यादा पिताजी। अरे महाराज, होई गे जवान है तो का करबू, गोली मार देबू। मार डाउन रे। थोड़ी ऐसी की तैसी तुका मार देबू। मार डाउन। अरे जान नहीं मार सकते, खाली हाला का नहीं कह सकत है। अब आई जा है जौनी डेहरी पे ना, अब तू लौट के दो को, तोहका हम हराम कइ देबे। आवा चला खेला बोला, खड़ा होई के सब ताल दे तो। बाबू तोहरो जो के मोई बिनती आई बाबू रो, ऐसे हथवई जोरे जो, दौड़े गिरी के पर जो, आज पाइया वही बाबू हो, बाबू जोधा वही होते जो, लाई थाना वही रे ना। धन्य है हमारी मौसान, इतनी जोन पर खौस के बराबर आके, लड़के गठरिया के थाम धर के ले जाए। हाँ जी। सारे थान के। बोला, कैसे एका पकड़ा है? बताए तो रहे हैं जो साहब। हाँ। इनसे पूछा कि अरे, बेना का नहीं है? अबे, कहे बेना लिए बतावे सर का ही है। सही सही बतावा, अबे सही नहीं बतावा। नौटंकी सुने के समय नहीं बा के पास। बोला, बोला, बोला। ले दे, बेना दे। हाँ, का चाही बेना? पहले दे रे। पहले बोल जा, पहले बेना ही दे। तब के था ओझा है रे तै? अरे, बात लिया घर है तो कहता ए, पेट तोहार, मन तोहार, ओझा हम नहीं। के था ओझा है रे तै, अपने मन से दे हमका। अरे, काहे बरे तो ओझा यही, ओझा ही तो जो ना के उनका ठीक करी दी। आओ, का लेबे? बोला महाराज। बताई रे? हाँ, बताओ। हाँ। हमका बदले का उहाई चाहिए। अच्छा। हाँ, और? गुलकी के पाँच चाहिए। ओहो। अच्छा। बाजार का हल्ला चाहिए रे। हरामखोर है, तो कहाँ मिली रे? कौने पंसारी दुकान पे मिली? हमका चाहिए रे। हमसे छिनरपन बतला दिया, चुराइल है कि तोहरी ऐसी तो बाजार में जाबे तबे हल्ला मिली ना। सुन, दर धर के बतलाए होत। हाँ। कायदे से। आचा माचा जी बतला, जवन तोहे चाहे और जवन मिल सके, ओकई बात कर। ई बदरे के उंघाई, मनई के पात, बाजारी के हल्ला, इन्हन सब ना मिल पाई। तो ला अपने बेटवा बलि दे रे। अच्छा। तू आया बतावत यहाँ तोहका दउन है, मनई नीक लागत ही। हाँ, इतना पापी यहाँ तू। हाँ। बतावा, मनई तू बलि ले द्या। ई तो खसी देखी बड़ा के। अच्छा। खसी ओसी नहीं उस्ताद। हाँ। ई हरामखोर नालायक इनका जीव ना दीन जाई। हाँ। एका बतावा, मेवा मिठान, यही सब अगर चाही तो चाही, हाँ। नहीं जूता से बात होई इनके। तो तेरे जल्दी दे रे, भूख लगी है। हाँ, तो बताओ, उचित बात कर, का चाही? हाँ, ई सब जान हत्या न दे पाओ। यही तो मुक्ति मांगत ही कि हत्या छोड़ द्या, अच्छा अच्छा चीज खा ले। अच्छी बात बताओ, ये अच्छा दर या, कम पेलू के दर या, आड़ा बाड़ा हिया जी बतलाया। ला बाजार से करेजी लिया दे, तो चली जा। करेजी परेजी ना मिली, शाकाहारी की बात कर। तो का देबे रे तै? मिठाई, पूड़ी, रसगुल्ला में जौन बात होए, हम सब बात कर। तो का देबे तै? बतासा, ना लइया पट्टी, हम सब मिली। लड्डू लेबे? लड्डू नाहीं खाए रे। लड्डू, बतासा लेबे, बतासा? नाहीं रे। उस्ताद का लेई हो? खसी लेई। खसी लेबे? बैठा है, आलू खिया के हम करे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, बाबा लाइन से तो। दादा, हाँ। छिनारी एकदम भुखानी रही का? हाँ, भुखानी के मारी है का यार? हाँ, हाँ, ऐसे। सुथनी लेबे रे। सुथनी ले। सुथनी ना, इनका सुथना दे, काहे टेंशन लेता है? हम सब मिल जाई, घबरा हाँ, ये सब मिल जाए। लेकिन बात सुन पहले हमार। पहले ई काम कर, एका आराम दे। हाँ, 15 दिन का। 15 रोज के आराम कर, ओकरे बाद आए बात करे हमसे। जितना तोहका देना जरूरत है, बताए दे। आलू, सुथनी, कटहर, गोभी, सब तोरई, लौकी नवमी के दिन तोहका सब कुछ देब, नवमी के। कुछ दे दे रे, भुखान यही। हाँ? कुछ दे दे। या अगरबत्ती यहाँ ले आई है के। नहीं हो दादा, इतनी जोन पर थानदार मालिक, जहाँ से तोहार बिगाड़ भे, यहाँ आए के तोसी गलती मानते ही, हाथ जोड़ते ही, गोड़े गिरते ही, जौने काट के बकला वही काट में लगाई के, एक आज चल, फिर चल, फिर चल, आराम से। आए के इतनी जोन पर नालायक। फोन कर, बात नहीं अरे, प्ले, अरे, प्ले। आराम होई का उस्ताद? कस भैया? हाँ, कस। हाँ, भाग गई की। बहुत बहुत कृपा भाई महाराज। अरे टेंशन ना ले, हमसे ये से सोचा थोड़ा वही। महाराज हम डेराइ गए। ये कहाँ लेकर या क्या रहा तू? अरे तो पेलू बाबा के दरबार में आया। पपियम जिन जा, तुम गया, वो तोका पकड़ ले चुड़ैल। चुड़ैल पकड़े रही? हाँ, हाँ। तो तोका लेके ये तो पेलू बाबा के दरबार में आ गया तो हाँ, भला हो गए। ये बड़े पेलू बाबा के यहाँ लेके आए।